अरे बाबा, कहाँ भागत हा? दारू और हम ना, हम जाबे। कहाँ जाबे? हम ना, हमका इंडिया से बैन कर दे। काहे बदे? हम ना, हम जाब। अब हमार टाइम आइगा, अब हम जाब, हम ना। तुका ऐसे ना जा देबे, चला बाबा देखात है, उनसे पूछी कौनो ओझा ओझा हो तो लइ चली उनके लाए। अब हम जाब। कितनी दूर है भैया? अरे भैया, बस यहाँ ही है वो। अरे, जौन खतरनाक बड़ा बाबा है भैया। हाँ, वही है बाबा। अरे भाई। ओम, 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 ओम। चला बाबा, ला हाली चला, इनका हम जाए ना देब, जहाँ जौन हो जाए, जहाँ भगवान जाब, हमार समय आइगा है। रिलिया का हम भेजब कि अगर तू चला जाबा तो हम। कैसे जाब, हमार समय आइगा। नाही, तोहार समय नहीं आइगा, तुमका ना जाए देब हम। चला। हम जाब। बाबा के चरण में गिरा, बंद करा। ओम, ओम, स्वाहा, ओम, ह्रीं, स्वाहा, ओम, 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 बंद। बाबा। अरे बाबा, कहाँ भागत हा उबे? अरे उबे बाबा। का भा भैया? हाँ बाबा। का भा? हाँ भाई, चेलवा बहुत समस्या है। का भा? अरे उबे बाबा। अरे हम तो सोचे मर गया। अरे बाबा। अरे का भा? का भा? का भा बच्चा? अब हम जाबे। का भा? अब हम जाबे। का भा? अब हम जाबे। का भा? बाबा, हमका मोदी बैन कर देन इंडिया में। बाबा, एका बचाइला। बाबा। हाँ, बाबा। बाबा, एका बचाइला। सही जगह पे आइगा है। बाबा, एका बचाइला। सही जगह पे आइगा है। जाबे हम। नहीं, हम ना जाने देब बच्चा। पूरा होइगा है बाबा। उठो, तुम उठो, हम नहीं जाने देंगे तुमको। ओम स्वाहा। ओम स्वाहा। बाबा। उठ, उठ बच्चा। उठ। उठ, उठ। बाबा। उठ जा, उठ जा। उठ। ना जाबे अब तो यहाँ से। बैठ। बैठ। अब तो बाबा, का करे क होई बाबा, कैसे होई? बच्चा। हाँ बाबा। बहुत सामान लागी एमा। का का लागी बतउब्या? लाली, लिपस्टिक। और? सिंदूर। और बाबा? Fair lovely. हाँ बाबा। पाउडर। और? सब लइके आवा पहिले। लावत है बाबा। तुरंत लइके आवा। अरे लावत है बाबा। रोकब एका हम। जाई ना। ला बाबा, ला पाउडर, ला। लाली, क्रीम, सिंदूर, ला बाकी और बाबा। अब बच जाई ना? सब तो ठीक है। हाँ बाबा। एक के कमी है। का बाबा? दारू। और? बस दारू। ठीक बाबा, जात ही ले आओ। ओम स्वाहा। ले बाबा, बोतल नहीं मिली तब ये। अच्छे मिले। हाँ बाबा। बस। हम जाबे। एका बचो। बस, बस बच्चा, बस तू सही जगह पे आया है। अब हम जाबे। बस, इसको रुको, हम देते हैं फिर जलपान। अब हम जाबे। अरे मैया। स्वाहा। ओम स्वाहा। ओम जय काली कलकत्ते वाली, इंस्टाग्राम न जाए बाहर इंडिया से। ओम स्वाहा। ओम काली कलकत्ते वाली, इंडिया से बाहर ना जाए इंस्टाग्राम। ले बच्चा, लगा इसको, इसके थोड़ा थोड़ा दे इसको, यही मांग रहा है ये, तब ये रुकेगा। दे हल्का हल्का। अब हम ना बचा। बंद कर। बच्चा, ये फिल्टर मांग रहा है। हाँ, हाँ, बाबा। इंडिया में अब फिल्टर बैन होने वाला था, तो अब ये फिल्टर चाहिए इसको। दे फिल्टर, दे अच्छे से फिल्टर दे बाबा। दे इसको। इधर रख, हम अब पूजा करें चालू। ओम स्वाहा। ए, बाहर नहीं जाएगा, हमारे फॉलोअर्स रहेंगे यहीं इंडिया में। स्वाहा। अब हम जाबे बाबा, हमार टाइम पूरा हो गया, केहू ना बचाए पाए। बस बच्चा बस, अब तू नहीं जाएगा कहीं, अब कहीं नहीं जाएगा। बस बस बच्चा, आखिरी मंत्र है, पढ़ रहा हूँ बच्चा। ओम। बस, अब नहीं जाएगा ये, अब नहीं जाएगा। ले बच्चा, आशीर्वाद ले, चल, चल, छोड़ दे नाम जाने का। बस, उठ जा बच्चा, अब नहीं जाएगा भाई, इंडिया से बाहर नहीं होगा ये। जा। ओम। जाई बाबा? ओम। मंत्र तो दे दे, दारू दे दे, दारू। ओम दारू, दारू, दारू। जा बच्चा। बाबा। जा बच्चा, अब तुम्हार काम होई गवा। एक ढक्कन हमहू पिया देते तो। दारू चाही का? हाँ बाबा। तनी नया फिल्टर लावे का है ना बाबा, आई गया दोबारा ले, ले, ले बच्चा, ले। हाँ। दे इसको। हाँ। आएगा। अब ले जाए बाबा? बस, बस, अब जाओ, अब प्ले स्टोर नहीं अपडेट करेगा इसको। भैया नमस्ते। स्वागत है मेरे न्यू वीडियो भैया लोग, नमस्कार। अगर हमारा कॉमेडी वीडियो अच्छा लगा हो तो लाइक और घंटा दबा देना। और घंटा वाली बटन जरूर दबाएं। अब मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा।